इतना बढ़िया नाश्ता बना रहा, मजा आ गया सुबेरे। भंडारिया के रातिये हम कहे रहे पानी डाल दे, पर पानी ना डाले, पेड़ सुखान चला जाता पूरा। बतावा ले, इतना महंगा महंगा पेड़ सब बर्बाद हो जाता है। अरे राम हो, इहम ना डाले बा पानी, इहम पानी ना बा, इतना महंगा महंगा पेड़ बर्बाद हो गया सब यार। अब आज उठे इनका बताई थी आज हम। आओ बाजी, दूध दूध पियो कि ना बे? पिए तन नहीं यहाँ तबे बोलती ना यहाँ। खाए वो। चला ठीक है, खाई दे यहाँ। अच्छी बात है, खाई ले, बैठा ही, बैठा। चला ठीक है, खाए ले, बैठा फिर, हाँ? बैठा, आराम करा। आवत ही दोपहर तक जाई थी। आओ बाछी, का हाल है? तू ठिकाती ना ना बाछी, का करी, तोरे पीछे परेशान है बहुत। यहाँ फोन का एकतन करे, यहाँ व्यापारी कौनो गाय लाया कि नहीं, पर तोहार घाव देख के खुदे हम परेशान ही। जल्दी ठिकाई जा तू, हमरो धंधा पानी चले लागत। पर तू ठिकाती ना ने। एक मिला है भंडरिया, वो अबे तक घोड़ा बेच के सोवत होए। ओका कहे जा चश्मा डॉक्टर के बोलाए लावा। सब लड़किया घूमत आ, घाम निकली आवा, अब आँखें में जे सोवत होइहैं। डरिया सोवत आ घोड़ा बेच के, इनका जान ले लतिया हो गया बहुत दिन, इलाज खाइहैं अब। बसिया घाव बढ़त चली जाती है, कहे रहे इनका चश्माऊ डॉक्टर के बोलाए लावा, पर इनके समझ में आवत नाहीं बा। सब लड़के चार गाँव पहुँच गए घूमे, पर ये ससुर के अब सोवते हैं ये। का रे भंडारिया, और ये सारे सोवत बा घोड़ा बेच के। साले। का बात है? ये सुबह जूनत है? घाम निकल गया, देखा था क्या तो का? अरे नींद लाग रही, का करी? सब लड़के चार गाँव घूमत हैं, ओके पट्टी कब होए? अब पता ना, बरस उरस कइ लेब तब जाबे। तो किराया सारे पता लागे, फिर डॉक्टर के लगे ना लिया जाए। अरे हम किराया तब देखा जाए। जा जल्दी बोला के लाओ चश्मा डॉक्टर का, दौड़ के जा। अब सो के उठा ही, कच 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 लगाए रहत हैं। कंजर राम, सोवत अहाँ, अब तक 9 बज गया है, कुछ पता रहत है? अच्छा हम जाती बरस करे, अब ढेर के बोला है ना। जा जल्दी बरस करके भाग यहाँ से। साले गाय किरान से डॉक्टर को ना बोला, भाग। अच्छा जाती, का चिल्लाता? भाग इस पहले बरस करके जा। ही ना, बरस उरस कर ले, सुबेरे सुबेरे कच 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 कर लगा है। इंसान कचर कचर कर रहत हैं। रात परदेस चला जा तो तोहरो बुद्धि सही हो जाए। जा तै जा। बतावा ले ससुर सोई गए, कहाँ लैट्रिन हमका लागत है। इनका देखी त हम बताई थी आज, आज निकले तो ये बताई आज इनका। का रे भंडारिया, तै निकला था कि हम आए रे? का बाटे बा भिनसार कचर कचर लगाए रहत है, हगाऊ पार कइ देत है तू। का रे भंडारिया, तोरे बवासीर तो ना हो गया है? हाँ? वो सोई के रहता है। अब पता ना हम बवासीर बाटे का, हम तो बैठे रहे, अच्छा लागत रहा ना। जा जल्दी, भाग यहाँ से। अरे जब देखा सुबेरे सुबेरे कचर कचर ना दे रहते हैं, अब वहीं अगाऊ पहाड़ कइ देता है। जब देखा, अरे तू हूँ आराम से, जब देखा कचर कचर, यार एक सोक न देंगे। एक तो बात सोचे रहे 1 बजे तक सो, 12 बजे तक सोवे मिला। सुबेरे सुबेरे नाश्तो ना करे आई है भाई। डंडा ते रही जा, डॉक्टर को बोलाए आवा, रोज रोज बोलाए आई उनका। तू कतहूँ जा जिन, सिर्फ चश्मावा डॉक्टर के बोला के लावा, ओके पट्टी करवाई बस। का चाहता? चला जाई परदेस। कतहूँ जिन जा, और जा डॉक्टर के बोला के लावा चश्मा वाले का। नहीं, हमका वैसे लागत है परदेस जाए के पड़े हमका। जा चश्मा डॉक्टर के बोला के लावा। नाश्ता उस्ता करे देबे कि ना? नाश्ता ना है, वो ना खाबा बे गाय। जल्दी जा। हम नाश्ता कर लेब तब जाबे। जा भाग भाई, भाग। देख जौन तमाचा भाई ना सही हो जा बस। ओके पट्टी का बहुत पारे। भाग नाश्ता कर जल्दी, भाग बोला जा। का गरमाता है? जात ही ना। जा जल्दी। हाँ, जात है। तमाचा लेंगे भाई। हाँ, तमाचा देबे तू। जब देखा तमाचा देत रहत है। का रे भंडारिया, तै निकला था कि ना बे? निकला दिमाग ना सनका हमारे। चल बाहर निकल। बोला के ला जल्दी डॉक्टर का, जा। एक तो तोसे मा जीव भी आ गया है, अगर परदेस चला जाब ना, ई पसार के खूब सोया। जा भाग, ये बोला के लाओ। जा तै जा। जा देखा हुआ ना दे रही है, इनका दिमाग खराब कर देते हैं। का रे भंडारी, डॉक्टरो मिला कि नाहीं? तू हमसे रेरी न मारा करा। का कहा, सुना ना तू? का कहा का? कहे डॉक्टरो मिला कि नाहीं? डॉक्टर बा कहेन 2 घंटा बाद अउबे। 2 घंटा बाद अइहैं? हम जाती खेले जा। जा खेला चाहे जौन करब, दोपहर तक कहीं दे या। डॉक्टर साहब नमस्कार। भैया, भैया, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। का हाल है? ठीक है डॉक्टर साहब, एकदम। बैठा, बैठ। और कैसे बुलाया है? अब ठीक है, थोड़ा बस ही वक्त दिक्कत होइ गया रहन हमरे। का भा है? यही बीमारिया से परेशान होइ गया ये करे हम। अच्छा है, वो लम्फी बीमारी जौन चली रही है? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। कहाँ रहा अबे तक? अबे तक का करी, लड़कुआ सोए के उठा ना रहत है। अच्छा। सोए के 9-10 बजे उठत है। वो तो देखे में जनात रहा ना कि बहुत ज्यादा रहा है। हाँ, फिर कहूँ डांट फटकार के भेजे आपका लगा। अच्छा, अच्छा। गावा फिर बोलावे जान ले। लेकिन कहाँ इतना लेट कर दिया यार? हमारे के सिस्टम है एक ठे, डॉक्टर बदल के आवत रहेन ना। अच्छा, मतलब कि पहले और कोई बोला चुका है? 26वाँ डॉक्टर आप हैं ना भाई। तो हमार 26 गुना फीसियो ज्यादा बा। हाँ? हाँ। ट्रीटमेंट बढ़िया होए के चाही बस। ट्रीटमेंट तो एक हम दौड़ाए देबे। ई दौड़े। अच्छा। लेकिन एके पैसा लागे। चला ठीक है डॉक्टर साहब। ई बहुत भयंकर बीमारी है, जनते ना है। बीमारियाँ तो है भयंकर एक है। ते यार, तू तो यार व्यापारी है यार, ते ऐसने डंगरही डंगरही रखे है। अब का करी, सब ठंडी के मौसम सब दुबराई जात है। दुबराए ना जात है दोस्त, खूब हराम के रुपया खात है। हाँ, वो तो हइये है। हाँ, दुनिया भर के बहेतू जानवर लइया लइया बांधत है। और 9 गो मुर्गी है तो 90 रुपये को बेचत है। अब ए नहीं तहत हम जानवर ना ला पावत है दूसर। का करी अब इनका हम? बहियाउत ना सकित हम। बहियौबे कहाँ, जौन तोके रुपयो के लालचिए दाबे है। चला ठीक है, जाता गरम पानी जा ले उत्या, जा गरम पानी ले आवा। लड़कों से मंगा लेती पनिया गरमवाई के। हाँ, मंगा ले, ज्यादा ठीक रहे। भंडारिया, पनिया गरमा के लाओ रे। चले, जब तक पट्टी उट्टी हम बनाव ना देई। चला, पट्टी उट्टी डॉक्टर आप बनवाए, बहुत बढ़िया आप ट्रीटमेंट करिहैं इनके, जान ले। चिंता ना करा, हम ऐसा ट्रीटमेंट कर देबे ना, कौनो डॉक्टर करी न पाए होए। हाँ, हाँ, 25 ठे आई चुके, बतावत तो ही। चला ठीक है। ई कवन डॉक्टर बांधे रहन हो पट्टिया? यही ठकुरैया हमारे आए रहन बांधे, उन्हें दवाइया करे रहन। ऐसे न पट्टी बांध जात है? बबलू सिंह के जानत है कि नहीं? हाँ। हाँ, नहीं आए रहन। यार, ऐसे न पट्टी बांध जात मर्दवा। खसक गा होए ना ये। देखत है, इतना बड़ा बड़ा घाव भा है। बतावा ला यार, जब तोसे केहू ना ठिकान तो हमइन तोका याद आए है। का करे, डॉक्टर सब भाग गए रहन ना। अरे भाग जाबे करे, तोहे उसे आदत ही है। हमरे खेत ना भगा रहन। हाँ। अपने घर से चला गए दवाखाना में। हमहू दवाखाने जात ही। यही बात है, पहले बुलाए ले यहाँ तोका। डॉक्टर। हाँ भैया। पटरिया बड़ा बढ़िया बनाए है एकदम। अरे यार, पैसा लेई थी तो अच्छा से डॉक्टरी करी थी। ये तो कहाँ डॉक्टर न बनाइए जान ले। अरे तो जब डॉक्टर के बुलाउबे तब बनाइए ना। अब तो कुल से अघाई गया हा, तब हमका हेरे हा। का करे डॉक्टर साहब, जान ले बहुत जरूरी है ना दवाई करब। मोटरिया बंद करा देता, टंकिया भर गया है। बंद करवा दी काहे का? और का? टंकिया बंद कर दो। फालतू पानी ना डाले चाहिए यार। देखे, ऐसे डॉक्टरी केउ करे ना? एकदम बकायदे लपेट था डॉक्टर। अरे यार, पैसा ले आई थी। जान ला, बसिया के हमरा रोवा ना निकले के चाहिए, जान ला डॉक्टर। अरे यार, अब रोवा तो निकरबे करे, रोवा गारंटी ना लेते हम। अब एकदम मीड़ देता, कबो निकलबे नहीं करे तो। अइसने पट्टी केउ करे न होए, ठीक है? हाँ, सही है तो। काम तो बढ़िया करा था, सुने है। काम बढ़िया करी थी, पैसवा बढ़िया लेई थी। एक तो तू पहली दाएं बोलौतो वहा, और कब गड़बड़वाए ही। जा, तोहार डॉक्टर कहि देत ही, तू कहाँ याद करबे। बढ़िया कामो करता है हमरे हियाँ। और एका 2 दिन बाद फिर बोलाइ लेहा। अच्छा, 2 दिन बाद? हाँ, एका पट्टी बदले के पड़े। और तई एका खियाए पियाए जा। अब डॉक्टर साहब केतना खियाई, बैठा रही लागे खियावा रही तो का? हाँ। मुँह ना बांध दे इतना चाट लेके तो। वो तो देखात यहाँ जितना खियाए पियाए है। हाँ। अरे तू व्यापारी है, तू खाली पैसा कमाए चाहत है बा। कहाँ बिचात यहाँ, एको बिचाते ना, सब पड़ी यहाँ, ऐसे देखत ना बानी यहाँ बा। अरे मर्द, बिचात ना है तब के कहत ना बिचात है? देखत ना बानी यहाँ तीन चार ठी दुअरवा। तू पैसवे ज्यादा मांगत होबे। अब दुइ पैसा ना मिलत, का करब एका बेच के? हिसाब से मांगा ना। अगर 10 का आए, यही 2000 ना मिलता, बेकार है, अभी जान लिया। अरे तू व्यापारी ये है, या तो आप पट्टी होइ ये है, ठीक है? बढ़िया तो लपेट दे डॉक्टर। पट्टी होइ गया है और एक दवाई कुल लगाइ देत ही। दवाई बढ़िया एकदम लगाइ दे, जनाई ना। और एका संझा सुबेरे खूब एका ये दवाई लगाइ जावा करा, ठीक है? डॉक्टर, कुछ गंधात है का? अब गोरू क दवाई करावत है त गंधाए ना त का महके? सुई उई लगाइ देत ही, ठीक है? बढ़िया एकदम लगाइ दे सुई उई। पकड़े? हाँ, पकड़े ही। अरे यार, लपेटे रहे कहाँ हो? देखे डॉक्टर साहब, देखे, देखे। अबहीं लतवो मारे होते। मारत का? नाहीं, बच गए। चला, बच गया, अच्छी बात है। अब डॉक्टर बैठा। जाना, सही होइ जाए, घबरा ना। सही होइ जाए? हाँ, हाँ, सही होइ जाए। गारंटी है ना? हाँ, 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 गारंटी है। चला, ठीक है। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे भाई, ये तो मुँह में बार डूबे यार। अरे यार, का रहा ने में? ए यार, गरम गरम पानी ले आके दे, हाँ। हमका का पता है में गरम पानी है। का मुँह में बार है यार। गरम रहन का डॉक्टर? अच्छा, अरे। दूसरा लेके होते हैं। रहा दे यार, मुँह ना मर गया। अरे तोका कहाँ गरम रहन यार, हम तो पकड़ के लेके आए। और देखा, हाथ में लड़किया लेके आई डॉक्टर। चुप रहा यार, जा यहाँ से, दिमाग खराब करत है। तो आ ये चंचल पड़ा हूँ, अपने लगे रखे रहा करा करा। ठीक है, फिर किया है ना डॉक्टर चश्मा। सुनत है ना? देख ले। तो है भाई है ने? अब का समझाए इनका, हम डपट लेते ने। तई पढ़ाई लिखाई दिया, नहीं खेला इनका, अब जान देश परदेश। पढ़िया ना होइ गया इनका अब। पढ़िया ना है। बताओ ले, हमार मुँह बांट है यार। अरे यार, खौलते पनिया लाई के दे देहन। एकदम गरम रहा ना। और का? वो हमका लागत बछिया बदे रखी रही का? उनका आंधा रहा, उनका देखे के ना चाही। तो बछिया बदे हम गरमवा रहे पनिया तो पहली दाएं, वही पनिया रही हमका लागत आए। तो का पियाई दे। अब बताओ यार, खाना पीना कैसे खाबे यार? सही कहा था। चला ठीक है, लाओ जब बोहनी बट्टा करावा, हम चली दूसरी जगह है। अब भाई डॉक्टर साहब देखा, पहली बात समझा करा, शाम की जौन कुछ होए होई है। देखा यार, यह आदत हमका अच्छी ना लागत। यही बिना तोरे यहाँ 25 डॉक्टर आए हुई हैं, तू पैसा ना देवे बे केहू पे। नहीं, उनका तो कोई नगद दे रहे, तू पहले बार आया है ना। पहले बार है, का करे वो उधार देबे? अब का करी, शाम को तो बिहार में मिलबे करी अपन सबे। यार तू बोहनी करावा, ठीक है कि नहीं? कितना भाव बा पैसवा तो है? हमार पैसो बा 250 रुपया। 250 रुपया? हाँ। चला शाम को 150 लाई लिया फिर। अरे यार तू बोहनिये तो कराई देबे, सुबेरे सुबेरे आई खाली पीली चले जाए इसे। अबे गए ना बैंक की जला, कैसे बतावा, कैसे देई अब? तो हाँ, एक आदत ये सबसे बड़ी खराब यह है, ये हम बहुत जगह गा है भैया, बैंकिये ना खुली है भैया, भाई छोटा ना है बाटे, जब छोटा हो गया पैसा लग गया तब बुलावा करा करा ना यार। और बबलू राखे आवत हैं, पूछा उनका ना दे दे 1 रुपया। चुप रहा, दिमाग ना खराब करा करा करा, पैसा पहुँचाई दे हा, अब अपन डॉक्टर हेर ल्या, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब, सुबेरे नमस्कार। सुबेरे आइके बोहनी ना बट्टा चलाए। नमस्कार, नमस्कार। पनौती लगाइ देहे यहाँ एकदम से। चल बे, बगल हो यहाँ से। दलिद्दरन के घर आया है यहाँ। काम करा लिहे, पैसा नहीं दे के एको रुपया। अब बोलाया ना, कौन है? इतना गरमाता जैसे पैसो ना मिले तोका। सुना, तू छेड़िए से ज्यादा बकर बकर मुँह ना चलावा करा। अरे चला जा, संझा का पहुँचा दे जा। फिर अउबे तू? हाँ, जा अउबे। जैसे 26 बहन, वैसे 27 होइहैं, जा। तब तोरा इहाँ क्यों ना आए? जा, सब आइए। दलिद्र।